नजर उसको देखा। अरे बप्पा रे, घरे में खर्ची नहीं, ओकर पिल्ला भाट हम देखे। अरे, हे, हे, का भा तो दीदी है के? तू सब के हया? किसन यहाँ में लगा बैठा है। हम फोनवा पे केतना बताई, बाकी मनवा के कइसे मनाई। बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया हो। कौन है ये लोग? कितना मस्त फोटो है। कहाँ से आते हैं ये? केकर फोटो देखा था हो? हाँ? केकर फोटो देखा था? तोहरा फोटो देखत है, और केकर देखत है? हमारा केहू और खाओ। या देख तू ना, और केकर है? चलबा? कहाँ चली? बजरिया कहे रहा ना, दोपहरवा चलब। हाँ, तो दोपहरवा कहे रहे, खलिया के काम होई गे कुल। और का? हाँ, तो जा तैयार हो, फट से चलत ही। लेकिन साइकिल से आज न चलब, तई दोस्तवा से अपने बात कइ ले, अगर कहिया नहीं दे तो गड़िए से चलब। चला देखा बतिया। जा तैयार हो तू, हम बतियाई लेते ही, देखत ही। लगाई फोनवा। हेलो, हाँ यार भाई, तनी यार एक इमरजेंसी रहा जाने। हाँ, हमार भैंस बीमार हो यार, बहुत तगड़ा जाने। अरे यार, बच्चा देत रही, आधा बच्चा पेटवा में गया, आधा बहरे भाई। हाँ, जाए को बजारे यार, अपन गड़िए दे दे तो जाए, बस तुरंते जा, तुरंते आई जाने। हाँ, हाँ। हाँ यार, तुरंत पहुँचाई देबे। हाँ, तई खलिए ही रहे, तब नाते फोन लगाए है। हाँ यार, एकदम भैंसिया बहुत परेशान हो जाने। हाँ, आधा बच्चा आई हो बहरे, आधा रुकी हो, तुरंत दे दे भाई तनी जाने। हाँ, दे दे, ठीक है, आवत है। चल, ठीक हो, रखत है, आवत है, चल। हमहू चलब बजारे। का करे बजारे जाबी? हमहू चलब, सुने हैं बतियावत रहा। अच्छा, तो यही कुल सुनत हू तू बैठ के, और का करे बजारे जाबी? हला पानी पिए, तोहे बदे पानी लेके आए रहे। अच्छा, तो बजरिया का करे जाबी? तो भैया बताई ना। हाँ, बताओ। हमार बूढ़ा ने हमें 2.5 लाख रुपया दे हैं। 2.5 लाख रुपया? हाँ। किथा बिना? केहू सुनत ना होई। किथा बिना देहे है रे? देहे है ना। हाँ। हमार बूढ़ा बहुत अच्छी है, उन्हें टाइम ना मिला गहना देवावे के, कहा ला जा अपन नैहरे ले ली। 2.5 लाख दे दीन तई के? हाँ। अरे बाप, देख अपने भौजी के सुनाई जी, नहीं तो वही अब वहाँ कहे कि 2.5 लाख का उनकर बूढ़ा दे दीन है गहना दिया बिना, और तू का दिया है? तब वह जिद करे। हमें लिया चलबा तब ना। चल बाद में तई के लिया चलब ना। नहीं, न लिया चलबा ना। सुने है गड़िया बिदा बतियात रहा, कहाँ अपन भैंसिया बेराम बाटे, झूठ बोलत है। अच्छा, अच्छा, झूठ बोलत है। बताई दे, कहाँ बता दे, भैंसिया बेराम रहा, जौन झूठ बोल के गड़िया हाँ, मारे। चला, हम का करे के, बतावत है, बुद्धि बताई देबे। एक जाबा भौजी घुमावे ना, हम जानत हई। हाँ, जानत हई। एक बात सुन लीन है त चला, हम्मे का करे, खो गहनवा दिएबू देखे तो उहो के दिएबू, पता चले। भौजी के थोड़ी न बताई, भौजी के चोरी से देवाया हम। चला ठीक है, चोरी से दियाई। ओके बहकाई देबे, कतौ समोसा खात रहे, ओतई के दियाई देब ना। हाँ। हाँ, चल, लेकिन बताई जिन का कही जा, झूठ बोल के गाड़ी लेहे हैं, समझू? हाँ, ना। जा तैयार हो फट से, फट से, हले एक गिलास ले जा। चलते तैयार हो, हमहू देखी तैयार भइन कि ना। बस एक नजर उसको देखा, बस एक नजर उसको देखा। तू कहाँ हो? हमहू चलब बजारे। का करे? घूमे। चश्मा लगाए है, नो देखल, हमहू जात है, आपन चश्मा लगाए के आवत है। बाजार जाए ना जाए खा। हम चलब। हम अपने संगे ना लिया जाब। न लिया जाबू, हम तब जानत हई। हम ना भैया बतियाए हन चोरी चोरी ना, बहाना कई गाड़ी मांगे हन, का अपन भैंस बेराम हो, दवाई आने जाए खा। कैसे बतियाए हैं? जेकर गड़िया मांगे हैं। अच्छा, हम कहीं तो बतियात रहन चोरी चोरी। हाँ, महू जाते चश्मा लगाए के आवत है। कतौ जा, तुरंते एकदम पीछे धइ ले निकल। और चाचा, चाची कतौ जात का? हाँ, का भा, बजारे जाती, काहे के? पूछत रहे। बजारे। बस एक नजर उसको देखा। अरे बप्पा रे, घरे में खर्ची नहीं, माई गइन भुजावा, उहे वाली कहानी तू अपनाइ लेहे हो। करे हरामखोरवा, त ई कहाँ चश्मा उश्मा लगाए कि बड़ा तैयार होई के वर से जात है, कौनो यार से मिले जात है का तै, हाँ? दवाई जात है ना, कहाँ तैयार होई के? दवाई, ई हालत में ऐसे दवाई आने जाए जात है, हाँ? का भा, ना सही हो? ना सही है, खूब एकदम सही है। सही तो इतना लागत है कि एकदम हीरोइन लागत है। अब चला दन्नू। तब चला, ई चश्मा उश्मा निकाल के चला। अब वहाँ सब देखिए गाँव में का कहे कि बड़का एकदम हीरोइन बनाए के लियाई जात हन, घरे में खर्चिए ना है, एक ठे मड़ई टूटही में रहत हन, बड़का हीरो बन बन जात हन सब जने। चश्मा लगा के मुँह तोप लेब ना। समझ रहे हो? तो हर तो का बताई, हम चश्मा उश्मा ना पहिन के जाए को, बस हम आवत है गाड़ी लेके, बताई देते हैं। चला जल्दी से। हाँ, चला थे। तू कहाँ हो? कैसे बड़ा चश्मा उश्मा लगाए हो? उ लगाए हो तब हम उ लगाए हैं। हाँ, तो वही आवत है, देखा का कहत है। का कही है? ए, चश्मा फसला निकाल के चला। हमार चश्मा दे दू, बता लेके तोड़ हाँ, तो हम लियाऊ ना जाबै। कैसे ना लिया जाबू? हमार भैया लिया जाइए। दा चश्मा, हम लियाऊ ना जाबै। हम ना ले लिया चाबी अभी। हम तोहरे साथ ना, भैया साथ जात है। और ई बताओ तो ना, एक चश्मा तई लगाई लेबी, एक चश्मा ई लगाई ले, तो हम का लगाई? तो कौन जो चश्मा लगावे था? अरे बाप रे बाप, गड़िया हम ही मांग के लेके आई है। हाँ, वो ना जाते, उनका चश्मा ले लेना। हम चला। तो हाँ, सबके तो झंझट ही है ना, गुस्सा लगे लागत है करदा। जल्दी चला। उनका जिन लिया चला, हम ना इतना जा पाए। तुरंत आवा, नहीं तो वहाँ एक तो जने ना लिया गया हम। 1 घंटा से अगोरत है, अबहीं तक आई ना, अब हाँ गुस्सा लागे छोड़ के चला जा भाई। पता नहीं का करत है 15 घंटा से। एक तो लेट होत हुए, अब वहाँ पानी वानी आ जाए ना, समझ में आ जाए, खूब बाजार घूमे दी। अरे आ गई, और लेट कैले हो तू? बैठा। एके कहाँ लिया गया? इहे चले घूमे। हाँ, तो सबके लिया आवे चाहत रहा ना, एके घरे ना छोड़ देवे के। बना लिया चल बा, हम जाके बताए दे। चला, अच्छा, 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 आवा बहिया, आवा, बैठे, बैठे, बैठे लिया चल। चल बच्ची, बैठ। पता नहीं कहाँ से सुन ले सी हो, नहीं तो अकेले गए होई तो मस्त घूम के आई होई। का बरबरात? कुछ नहीं, कहा थे जल्दी बैठा, नहीं पानी बरसे लागे। एक बात सुन ली ना। का इतना चिल्लात हो? चिल्लात ना, आई कहा थे अब वहाँ पानी आ जाए तब। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो चल, लेकिन कुछ खियाई पियाई भी ना, बताए दे। बस एक नजर उसको देखा, बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी, क्या नाम था उसका? पंचर हुई का गाड़ी चला दे। पंचर हुई की गाड़ी चला, चला। वो पंचर हुई गया अगले से। तब का होए यार? उतरा दे, उतारा है के उतारा? का मोबाइलिया ऐसे ले है जैसे जहाँ फोटो खींचे जाए। बैगों ना धरा जाता। कैसन गड़िया बड़ा जाम चलता। अरे है नटा ढील है का लागत है? हाँ, है ये नटा ढील है कोई लागत है यार। नटा ढील होई और पनिया लागत आ जाए, अब का करी? जल्दी करा, एक ईटा उटा दिखाता। ईटा का खिलियो ईटा। हवा, हवा, ईटा लेके आवा, हवा। जा लेके आवा। नीलू लेके आवा। तू ना लिया ऐसा कर। पानी आवत है। पानी आवत है, भाई, भीजे के का करे? खड़ा हो जा। ये हाँ। यही करवा नटा ढील हो गई। एक ईटवा तनी हगो वाला उठाया होता। ये तो फट से तनी खड़ी गिर रहा है। हमार इतना महंगा पर्स बाटे, फैशन देखान लेके अपने का। तो बड़ा वजन तो ईटवा। हाँ, जा ईटवा वजन है तो। सरवा ढील हो गया। ओकर थैला बाहर ठोंक देखे। अरे, हे, हे, का बात हो, किसी है कैसे? तू सबके हया, किसन यहाँ में लगा है बैठा। लगा बैठा है, चाउमीन ना खाबू, हाँ यार। कैसन चाउमीन? चलू, चल, सही होई के गाड़ी। हम वहाँ घरे सुत रहे, कैसन एकदम हाल गोड़ बिना पंखा लगा के, कैसन यहाँ हम आए। अरे बच्चा, इहो तो पंखा चला था, एसी के हवा तो मिला था। चला उठा हुआ गाड़ी बैठा, गाड़ी बन गई। ले जल्दी से। जात हाथ में बहस करबा। कैसन कहाँ जाई? हम कहाँ जाए? कैसन ऐसा बोल रे? अरे तो याददाश्त चला गई। हाँ? याददाश्त चला गया? हाँ, हे देखा घाव लाग भाई। अब हमारे का पड़ाका मार दे, बस हो जाबा। एक तो पता कहाँ कहाँ से उठा के यहाँ आवत हैं, ताहे बाहर चापत है। उठाए के, अब पेटवा ना पिराता? हाँ? तोहार पिरात है, हमार ना पिरात है। चौमिनिया ना खाबू? हम चौमिन ना खाए। तो कतो देखाता ना यार, और का बताई यार। ओ, एक जने आवत है पैदल, तई बोलाई, वो ठीक बोलाई ना। क्या बोलाई कि नहीं? हाँ, रुक ते रुक। कैसे रे, इस तरह बैठ के कहा? ऐसे फौजी बने से कि ऐसे मार नहीं बा। अरे, हमें ना, इतना तेज मारत हो, तुम्हें क्या हो गया? ऐसा है, ऐसा है, पानी डाल दे, गुस्सा लगा, चली जाओ। का तू तारू समोसा चाउमीन खाए ना? घरे से यहाँ उठा उठा लिया और गए, तो यहाँ बाहर से आवत है। गड़िए बैठ कार ना खियाल बा। लगाई का है का पड़ाका? अब जात हो कि यहाँ बैठी हो? बाबा, अरे यार, यार, देखत है यार, इनकर तनका से, अरे, ये यार, देखत है तनका यार, कतौ हॉस्पिटल नजदीक में हो भाई। हॉस्पिटल इधर भैया के नजदीक में है। अरे यार, भाई, इनके सही से अरे यार, ये नटा ढील होइ गया रहा, और हो गयो, नटा है ये ढील होइ गया रहा, वही हम ईंटवा कहीं मतलब कसत रहे। और ऐसे लगा मथवा में लग गई, तो पता नहीं का उल्टा पुल्टा बोले लाग। अब देखत ना है, कहा था वो हम पंखा के नीचे सूती रहे, गोड़ हाथ फैलाए के, और यहाँ हम लियावत रहे छोला चाउमीन। ये पता नहीं कहाँ से हमें, मतलब, मेरे घर से किडनैप कर ले जाते हैं, बताओ तो। अच्छा, किडनैप कर ले इनके जाते घर हम ना है। सुना, ये सब के है, तुम्हें हम ना जाने। अरे यार भाई, तू देखा उल्टे जिन समझा, एकर उहे कहा था, या देखा मथवा पे, या देखा पूरा वाला। एकर यार दसवई लागत चला। अब समझ में ना आवत है। अच्छा, तू बतावा, मतलब, के तू जानत है इनके ने, सही, सही? अरे भाई, जानब नहीं आया, ऐसे पूछते न लियाए के आवत है ना। ये हमार भौजी है। लियाए के आवत है, हमार मेहरारू है। अबे जा, अरे भाई, ये मारा। हाँ, तो लव मैरिज है। ऐसे केस आया तो सीधा ना। हाँ। अगर कह लेबा कि ना तुमसे? का बताइबे भाई, कतौ हॉस्पिटल होई बतावा, हम जाई लेके। हॉस्पिटल में जाए के जरूरत ना बा। का बा, तब का करी? जैसे 1-2 लाख रुपया है तोहरे पल्ले? 1-2 लाख रुपया भाई कहाँ गए रहे, जरूर ले रहे, या यही गए रहे गहना ले आपन, उहे गहना ले ले। पैसा अब कहाँ? अब ले चलो हॉस्पिटल में भर्ती करब, घरे ओरे से मंगवाई, और का करी? तब बताई, अगर कौनो और की चीज हो, जैसे पैसा हो। पैसवा से का करबे, पैसवा से? जैसे अगर पैसा इनके दिखावा या याददाश्त वापस आ सकत है। अच्छा, ये कहा कि मतलब तोहार हो कौनो बड़ा चीज अगर आदमी दिखावा, जैसे सदमा में चला जाते हैं, दिखाए के बाद फिर वापस आ बस, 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 बस। अच्छा, तब ये तक गहनवा रखे है ना, माँ? हाँ, हाँ, बस करा तब तक तब का बकबकात है, आई है बैठ बैठ। रुक जा। अब यही एक भाई 2 लाख के गहना ले, ये दिखाई दे का? हाँ, अच्छा, ये दिखाई दे, पैसा दे दे, बताया। ये तोहरे गहनवा है, ये 3.5 लाख के है। खोल के दिखावा, खोल के एकदम। 3.5 लाख के है। ले अपन गहना, 3.5 लाख के है। हाँ, 3.5 लाख के। हम आइए का? अब लागत हो गया, हम जाइए। अरे भाई, बहुत सही भाई, बहुत बहुत सही बात भाई, एकदम। लेकिन यार, होश में ना आवत, हमारी काय कर दिया? भाई, पानी उनी हो जाता है। पानी वानी ना हमारे। जगावा अच्छा का जने उठ। ए, अरे है, ए, उठ, उठ। कैसे तो सब बीचे रोडवा बैठा है आपके साथ। चिन्हत है ये का? ये हाँ, वो पूछा नहीं किया। वो कहा थे, नहीं चिन्हत हो? हाँ, कौन चिन्हत हो? आज के का याद हो? पता नहीं कहाँ ना, उनकर वाला खरीदे है ना? हाँ, तब ये खरीदे हो। कैसे हमरे हाथ में? बस, आ गया तो। याददाश्त आ गई यार। बहुत सही भैया। बहुत सही भाई, जना बताई दे। ई बता, हमार एहसान मत माना, तू सब प्यार और सामान सब तो। हाँ यार, रुका भाई, रुका। अब वही कहा कि ना, अब ठीक है ना? का भा रहा? ईंटा थमावत हो, कायदे से देख, चाहे तन्नी से लग गया था, अरे, अब भाई, 1 मिनट में तू सब कुल भुला गया। अगर हमें चिंता ही ना रही, अब आदमी केतना जुटे बा। कहा थे नहीं, आदमी ही ना है, ओके चिन्हत ना है, ठीक है? मार रहा का तब? नाही, ना मारे रहे। इते ये नहीं आई गए जना भाई बताए ना कि कौनो बड़वार चीज देखावा, आदमी बेहोश रही है तो उड़ जाइए, तो उनसे जना चल उठा। डर के कई कस के मारत रहे, कहाँ बा उठा के फेंक दे नीचे से। हाँ भाई, ओवर ब्रिज के नीचे फेंके जाए। का झूठ बोला तू? हाँ? हाँ, चला भाई, अब हम लोग चलब जाना। बड़ा लेट हो गया यार, चला भाई। चला ठीक है, जाना। बहुत बहुत धन्यवाद भाई, जा जाना, बताई दे भाई, चला। चला बैठे, जा रहे हो बाजार करे, अब चला जा घरे। अब ना छोला चाउमीन खियाई कुछ। गाड़ी सरवा पता नहीं केकर कौने नसीब से लिया है। और ना हो, हाँ, तनका ढेलवा लतवा से ओरिया कह दे, नहीं तो रोडवा पे। हम दू प्लेट खाबै। दू प्लेट ना, अब एक प्लेट ना, डायरेक्ट खरीद। दू प्लेट चाउमीन, एक प्लेट छोला। और का? अब रहा है, हाथ जोड़त है, तो सबसे चला जा चार प्लेट चाउमीन खाबै। का? एक प्लेट। एक तो प्लेट ना, पहले बैठा गाड़ी तब बताओ। ना कुछ खियाए ना पियाए, बताओ था बुद्धि। इतना झमेला यहाँ फान दीन है, बताओ था। बैठा अब आजू अगर ना खियाइबा ना, गड़िया मांग के लेके आए, बताए दे। हाँ, जा, तू बताए दे, जा, जा बताए दू। अब हाँ, हम उतर जा, अब लेऊ न जावे, जा। अब चलते चालू करब, तू सब यहीं पैदल है। और यहीं पैदल है। चला, अब तू बजरिया में चला, कैसे ना खियाई? हाँ, खियाइबे ना, अब डायरेक्ट घरे चले, गाड़ी आ, कैसो कैसो घरे पहुँच गए, बस वही हो गए। आइने लप देना, तनी टीका लग गया तो लप देना बेहोश हो गई है। और जाते घरे, अब डायरेक्ट घरे चले। मतलब हम जान के जान के तो अब डायरेक्ट घरे चलो।